अरे पांड़े बाबू, का बा, कौन चोट चपेट लाग गए का? ई देहिया भर तोहार ऐंठ जस गए, का भा भैया? अबहीं कहाँ कुछ भय है, अब होई जवन होए क है। आज पांड़े हरबा हथियार उठाइहैं और लहास बिछाए चाहे एक लंग से, चाहे जवन कुछ होइ जाए। आज हम केहू कहे न मानब, चाहे परमात्मा उतरि आवे यह धरती पर। अरे नाहीं पांड़े जी, हम्मे तोहरे मर्दई पर कौनो शंका नाहीं है, लेकिन तू बताओ तो सही कि का भय है। से अगर बताए दियो तो हो सकत है बिना हरबा हथियार उठायो काम होइ जाए। काका, हम योगा करे गए रहन, वही बीच में बताओ राम पदारथ, जेकर कौनो औकात नाहीं है हमरे सामने, ते हमरे ऊपर हाथ उठाइन है। हम मार डारब काका, मार डारब, बिना मार डारे हमरे बिल्कुल चैन हइये ना, एका जाने रहो। अरे राम पदारथ तो एकदम केंचुआ आदमी है हो, वह तोहरे ऊपर हाथ उठा दे तो बड़े ताजुब के बात है। रुको, बुलावे दियो वन्हैं, आज वनका हम इज्जत ना उतार लिहन तब तो कहो पांड़े। बुलावे के काम नाहीं है, हम खुदै आइत है। ओहो राम पदारथ, तोहार अकिल बुद्धि घास चरे चली गए है, मने तू पांड़े के ऊपर हाथ उठाए दिया यार, कहाँ से आए इतनी हिम्मत तोहरे अंदर? जवन हम कही त पहले वका सुनो, ओकरे बाद का कुल बोलो। मने तो तू कह डारो जवन तुहें कहे को, अब जल्दी कहो, काहे पितको बहुत ज्यादा लाग गए हमरे। का हमें योगा करत में फोटो खिंचाए के फेसबुक पर डारे के रहा, यही से पंचायत भवन के सामने सभे योगा करत रहे, हमहू वहीं गए रहन। का बताइ दी काका, पांड़े इतना गंधैला और नरकहा मनई है, हम नाहीं जानत रहन आज तक। मने जय आसन ये करत रहे, तय दाईं इतना गंदा छोड़ दिए कि नकुनक अंदर के कुल बार हमरे राखी होइ गए जरि के। एक दाईं दुई दाईं हुए तो मनई बर्दाश्त कइ लिए, जितना देर हुआँ ये काबिज रहे, मने हमहीं नाहीं, आस पड़ोस के चार छह मनई हैरान होइ गए इनके गंधौरपन पर। हम इतना टिप टाप होई के ट्राउजर व्राउजर पहिर के गए रहन योगा करे, मारिन पूरा सत्यानाश कइ दिन, एक फोटो हमार ढंग से नाहीं आए। बहुत देर हम बर्दाश्त किहन है, जब ये नाहिन बंद किहिन तो पितकोप लाग गए काका, वो रिश्मा जौन भय तौन होई गए। अरे तो नास मने का तू हवा खोले खत्ती पांड़े जी का मारे आन्हर कइ दिहो। ई कौन तरीका तू इख्तियार किया हो राम पदारथ? ये सब गांव के रिश्तेदार हुए और तू उन्हें यह मेर मारे कि करिहाव टियन होई गए, सोझे चल नाहीं पावत बाटे। एक गलत बात ना केहो काका, हम करिहाई ओरिहाई ना मारे न, खाली झापड़ मारे न चार पाँच तो बस। झापड़ तो तू कनपटवा मारे होई हो राम पदारथ, तो ई पांड़े जी के करिहैया कैसे टेढ़ होई गए, हमरे समझ में नाहीं आवत। पांड़े जी, तेका अपहर प्रकाश डारो भाई कि तोहार करिहाव काहे टेढ़ है? ओहो काका, छोट भरे के बात नाहीं समझ पउते हो। जैसे आज योगा डे है, तब जे उमिर में सबेरे के सूरज नाहीं देखिन, तेऊ योगा करत हैं फोटो खिंचावे के मारा। वही मेर अपने पांड़े जी हैं, जैसे ये 8 बजे के पहले कबो सोए नाहीं जगते, हम जानित है का। अब आज योगा डे रहा तो वही मारे चला गए होई, अब हारे गाढ़े कसरत किहिन तो करिहाव में लोच आइ गए होई, यही नाते टेढ़ होइ गए। हाँ काका, बात तो सही है कि जैसा योगा करत में हमार करिहाव लचक गा है, वही से सोझ नाहीं होत है। लेकिन यह हमरे ऊपर हाथ काहे के उठाइन, अबहीं एकर फैसला नाहीं भय है। एकर तू फैसला करो नाहीं, अब्बे हम बंदूक उठाए लेब। अरे तू बंदूक उठाए लेबो तो कुछ हम चूड़ी थोरो पहिरे हन। हम राम पदारथ होई राम पदारथ, हमार सार फौज में है। अब्बे बलाए लेब, पटरा होइ जाबो घर घरा। अरे थम्हा हो राम पदारथ, तेका काबू में राखो अपन जबान। तोहार सार फौज में है तो तू गंवा भरे के रही न देबो। रुको पांड़े जी, यह तोहरे ऊपर हाथ उठाइन बहुत गलत काम किहिन, ई बात सही है, लेकिन तो योगा वोगा शुरू करे के पहले दिशा मैदान होए ले चाही भैया। तो दिशा मैदान नाई करे गए रहो तो अपने घर ही योगा वोगा कइ लेहे होते हो। जब सभा मध्य जाए रहा तुहें योगा वोगा करे, तो अपने आस पड़ोस और खासकर पीछे वाले मनई के सुविधा का ध्यान रखना भी एक योग के बराबर है। ऐसा एकरे कुल के बारे में तुहें विचार कइ ले चाही पांड़े जी। आस पड़ोस के मनइन के सुविधा असुविधा कौनो ध्यान रखबे नाई करबो, मरबो पूरी महफिल सड़ाए धइ देबो, जच्छार मचाए देबो, तब पितकोप लाग जात है मनई के। ई तब गजब जबरदस्ती बतुआने तू काका, मने हवा बयार केहू के काबू में रहत है, उ प्राकृतिक घटना दुर्घटना हुए अपने आप ऐसा छूट जावा करत है, वोका हम रोक पाई तो रोक लेहे होई। अब पांड़े जी, जवन गलत बात है तवन गलतै कही जाए, चाहे जे करे। जैसे अगर दिशा मैदान होई के गए होते तो ई कुल घटना न घटत। अब तू गयो होई, आसन वासन करे शुरू किया होई तो दबाव पड़ा होई, अब वह दबाव में कहाँ थाम मिली हवा बयारी। दुर्गंध मची तो भाई बुरा लागत है, चाहे तू करो, चाहे हम करी, चाहे केहू तीसर करे। ई जबरई हुए चिरंजी काका, साफ है, साफ जबरई हुए। मने सभे आपन सामान लइके गए रहा, केहू घरे धइ के थोड़ा गए रहा, तो हमरे ऊपर काहे हाथ उठाइन? यन्हें कैसे पता चला कि हमहीं रहन? नाहीं काका, ई गलत बात है, झूठ बोलत है साफ है साफ। या दो तीन दफा बुलंद आवाज में किहिन है, तब तो हम जान पाएन है, नहीं हम का जानी के हुए महन। वाह लियो, हर जगह हियाँ तक तू गलती किहे बाटे पांड़े, कहूँ कलम धरे क जगह नाहीं देहे हो। अरे हाथ उठाइन तो ये बहुत ज्यादा गलत काम किहिन, ये महन कौनो गरबा गुंजाइश नाहीं है, लेकिन गलतिया तोहरौ है ये महन। ठीक बात, तोहरे सब कहा तो हम माने लेत है, लेकिन ई हमार बदला पूर नाहीं भय है, एकर हम बदला लइके तो रहब, चाहे जवन कुछ हो जाए। हम पांड़े होई पांड़े, 12 बरिस में बदला लेब हम। राम पदारथ, या सही कि जैसे पांड़े जी के चोट लाग है, उनके करिहइयों में लोच आइ गए है, यही लिए उनके पिटकोप लाग है। तो तोहार एक काम है, तू जाओ मस्किनवा और वहीं से कौनो दवाई लेके आओ, पांड़े जी के ठीक से मालिश कर दो, ये ठिकाए जाए। उ तो हम पहिलेन कहन रहायन है, यही तो कूदते हुआँ से निकरि आए है। जैसे रिश्तेदार हुए, इनके पूरी कदर है हमरे मन मा, इनका बहुत ज्यादा सम्मान करित है। अब उस समय के बात रही, पिटकोप लाग गए, नाहीं थाम पाएन। अब बस जाइत है, दवाई दरमत ले आइत है, कहो तो डॉक्टरो बुलाए लाई हम। ठीक बा पांड़े जी, चलो तू आराम करो, अब्बे राम पदारथ लइके दवाई आवत है।